काका, भइवा हमार इलाहाबाद में तैयारी करत है, कृषि विज्ञान से भाई पढ़े लिखे बाय, तो वही सोचित हन आइ जाए, बताइ दिए कतरा कौने में डारे के बाय। और अब की सोचत हन ओकरे हिसाब से डारी, हम तो डारी साला पैदा नहीं हुआ चाहत, कुछ नई तकनीक बताइए। यह आएगा। आओ मुन्ना, आओ। भैया नमस्ते। नमस्ते। अरे हम कहा कतना काव काव डारी हो? क्या डाल रहे हैं खेत में? अरे भैया, ये चीनी डालोगे खेत में? चीनी तो गन्ना में पड़ता है। गेहूं के खेत में यूरिया डालिए, नाइट्रोजन, तब इसकी बढ़ोतरी होगी भाई। अच्छा, यूरिया डलवाई है? और क्या? और चीनी है? चीनी जो है वो गन्ना के खेत में पड़ता है, तभी तो गन्ना मीठा होता है। गेहूं के खेत में यूरिया पड़ता है, नाइट्रोजन। अरे ऐसी के तैसी कर, हम गरीब तरस तरस के हैं ये सरऊ। भाग जा तो रे, ऐसी के तैसी, इलाहाबाद में दिखायो, खेते दिखाए ना पड़े हो, नहीं जूता लाए मारब तोहे। ये पढ़े लिखे गंवार है सरऊ, हमें सिखावत है।